नमस्कार, प्रणाम भैया। प्रणाम, हम कैसे हैं आप छोट भाई आमिर अकेला। हमें तो जानते हो भाई, संजय भाई मस्ती। बताए और हम यार, अभी वर्मा। लागत कुल लौकता मर्दे। का लौकत है? चलो वीडियो शूट करा। लौकता। और भाई बस आप सब कैसे हैं? बहुत दिन से वीडियो वीडियो नहीं आ रहा है और वीडियो की शूटिंग की तैयारी चल रही है। भाई हमारे तो चिक्कन उक्कन भाई देखो तो। बाप बन गए नहीं इनके। ये यार हमारा बाप बन गए, बताओ बाप लायक है ये? चलो कोई बात बच्चा बहुत कमजोर बानी ना। अब बहुत मस्त समय कुछ हो नहीं सकता है, इसके वजह से परेशान बानी। ये परेशान बाटे, ये जनते ना है। ये हमार पूत हुए, बाप का लात मारत हैं। खड़ी ऐसे होगा का? चलो भाई, ऐसे आगे चलते हैं, दिखाते हैं आप सबको। आओ, बहुत प्यारा लोकेशन है ये है। जैसा कि आप सब जानते हैं दोस्तों, काफ़ी दिन से वीडियो नहीं आ रहा था, लेकिन क्या करें यार, बस यही सब परेशानी चल रही है। धूप बहुत तेज है, तो चलते हैं ऊपर, आप सबको दिखाते हैं। हमारे छात्र आए, दो तीन बैठे हैं। अरे यार, पहले के छौड़ी सीना पर से ओढ़नी ना हटावे, ई कौन गाना है बे? अभी के छौड़ी लाइक फला ढोड़ी तक देखावे त कैसन आ गइल जमानवा। अरे बाप रे बाप। एक ठो गाना है यार, पूरा ना गाइब ना तो मजा ना आई। पूरा लाओ, हम तू गाओ, तू गाओ, हम थोड़े वीडियो सीधे। एक काम करा, ऐसी जन बा ना। अच्छा, ये बताओ, हमरे समझ में नहीं आवत यार। खड़ियावा जाए कि झुकावा? नहीं, ये सब बात नहीं है, हमरे समझ में नहीं आवत है, हम सुंदर लागी थे ना, तू उज्जर लागत है ज्यादा, यही से कही थे। अरे खड़ा हो, थोड़े ले लिया। अरे खड़ा हो बो, सिनिया पूरा बकिए पड़ा, मुँहा पोछ लेते। का हाल है बे अमीरवा? अपने बतावा। बढ़िया हो? मुँह में लगा रहे हो, छोड़ा लियो बे। छोड़ दो। हाँ। सच में? और का? अरे छूटना चाहिए भाई, छूटना जरूरी है। पंकज है, पंकज इन्हें पहली बार देखे हो। और थोड़े ऐसी आओ तो है, इंट्रोडक्शन दी थे, आओ। हाँ, बहुत ज़्यादा है। गाना ना चलाओ यार। तो हम लोग निकल रहे हैं। खाई के नहीं यार अमीर। का करा जाए यार, भूख तो लगबे करी, जब शूटिंग करा जाए तब तो भूख तो लगबे करी। अब बिना खाए तो कुछ हो ही ना। चलो होटल पर चला जाते, कुछ भौरी वौरी मिल गया, छोला वोला तो खावा जाए। भौरी लिट्टी चोखा। चलते हैं भाई, कुछ खाने पीने का, बहुत तेज भूख लग गई है। और यहाँ पे घूम रहे हैं सब, आ गए गाड़ी के पास। लो भैया, आए रहा शूटिंग में, कुछ इंट्रोडक्शन दे दो यार, हमसे तो बोला ही नहीं जा रहा है, इतना भूख लगी है। ऐसे बोल। खाने पीने। तो चलते हैं भाई लोग, चाबी लो यार, चाबी लो, पकड़ो। चलते हैं हम लोग बस लोकेशन पे। आओ, गाड़ी लेके आओ। घूमने आए थे, बहुत मस्त लोकेशन है यार, शूट किए हैं। निकलते हैं। चल रहे हैं यार भाई, बहुत तेज भूख लगी है। चलो यार, चला जाए। आओ भाई, चलो, चलते हैं भाई।